भाइयों एवं बहनों, हम अपने जीवन के संघर्ष से आप सबके मोटिवेट करे चाहत ही। तो एक समय क बात रहा है, जब हम छोट के रहे ही, हम पढ़े में बहुत तेज रहे, अपने गाँव के स्कूल में पढ़े जात रहे ही। हमरे गाँव वाले हमका कहें, पढ़े में भले बहुत तेज बा, पर कुछ कइ न पाए। पूरा गाँव हमका ताना मारे, बहुत ताना मारे, बहुत ताना मारे। आखिर अंत चलावत जात जात हम सही में कुछ ना कइ पाए। हमरे और आप सबके बीच एक महान मोटिवेशनल स्पीकर आवे वाला है, जवन आप सबके मोटिवेट कइके वही दुनिया में आगे जाए के प्रेरणा दिए। और आप सबके टाइम ज्यादा न खराब कइके तुरंत मोटिवेशनल स्पीकर सर जी के बुलाई जात बा। मोटिवेशनल सर जी स्पीकर आइए। निपोर देत बाटे हूँ, चाहे चाहे पीछे जाते हैं। हाँ, ये हुआ। अपन BMW पीछे लग गया खड़ी करा। बच गया, बच गया जितना भाई हमारे। कहीं कौन सर जी हैं। और हमारे सर जी बहुत अच्छा सर जी हैं। BMW से चलते हैं, जौन 2 करोड़ की गाड़ी है। और हम अपने सर जी के स्वागत फटी चड्डी के रबड़ सकत बाटी। और हमरे सर जी बहुत नेक दिल की और बहुत अच्छा इंसान हैं, ये बहुत संघर्ष झेले बाटेन। सर जी, आप कुछ लाइन बोलें। कुछ लाइन? ऐसे ढंग से कुछ लाइन बोलें, खड़ा होएं तो बोलें। अच्छा, अच्छा, अच्छा। ठीक है, ठीक। कुछ लाइन। ऐसा जी का बोलते बाटे यार? ए, तुहन के ढंग से खड़ा बोला, उन ढंग से खड़ा बोलते कुछ लाइन। अरे यार सर जी, मैं कहा के मतलब रहा कि तू आप जीवन परिचय दे हमके सब सामने। अच्छा। हाँ। भाइयों एवं बहनों, हमार नाम रामा स्वामी, चिन्ना स्वामी, स्वामी तुलसीदास, स्वामी विवेकानंद संस्कृतायन अज्ञेय है। और हमरे घर में पंखा, कूलर, टीवी, एसी सब कुछ बा। हम मनई यही। और हमरे घरे के अंदर घाम कभौ ना जात, हमेशा छाँ रहत है। ए सर जी, सर जी। का भऊ? इस भाषण जिन दे पास यहाँ पे भावे। हाँ। एक काम कर, ढंग से दे ना, तेने इतना चप्पल, इतना चप्पल मरी ने, हाँ। कम से कम हजारन चप्पल तोहरे ऊपर गिरे। हजारन चप्पल? हाँ, हमार कहा के मतलब है, आप ढंग से भाषण दे। अब जीवन परिचय जिन दे, बड़ा बेकार था जीवन परिचय बा। ठीक बा, ठीक बा। और बहुत दुखदाई बा। ठीक बा, ठीक बा। ढंग से, ढंग से। ठीक बा। का तही? ये 1000 चप्पल आए, अगर ये 500 तू ले, 500 हम लोग बाजार में बेच दी, पैसे में ना मिली? ऐसा ये भिखारी तो है, का था, मस्त BMW गाड़ी चलते तब। चलो ठीक बा, ठीक बा, हम भाषण देते हैं। हाँ, पहले कुछ सोच समझ के दे, हाँ। ठीक है। भाइयों एवं बहनों, ऐसे ये ब्रह्मांड में केहू आदमी न बचे होए जे हमका न जानत होए। परिचय उहे देत है जेके केहू न जानत होए। अगर आप सब हमका न जानत होइए तो आज जान के जाइए। भाइयों एवं बहनों, हम अपने जीवन के संघर्ष से आप सबके मोटिवेट करे चाहत ही। तो एक समय क बात रहा है, जब हम छोट के रहे ही, हम पढ़े में बहुत तेज रहे, अपने गाँव के स्कूल में पढ़े जात रहे ही। हमरे गाँव वाले हमका कहें, पढ़े में भले बहुत तेज बा, पर कुछ कइ न पाए। पूरा गाँव हमका ताना मारे, बहुत ताना मारे, बहुत ताना मारे। आखिर अंत चलावत जात जात हम सही में कुछ ना कइ पाए। और सब लोग यो कहत हैं कि सबेरे उठे सफलता मिलत है, तो हमार अनुभव जहाँ तक कहत है, अगर सबेरे उठे सफलता मिलत होत ना, तो आज के डेट में हर एक आदमी मुर्गा होते हैं। No, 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 no. और यो सबको सेल्फ डिपेंड बना, सेल्फ डिपेंड बने को ना सुअर की तरह। का करे जानते हैं, सुअर अगर दिन में कुछ खाए के ना पावत ना, तो आपन लैट्रिन खुदे खा लेत है। अरे भैया, बहुत तो ढंग से थोड़ा बोला ना यार। का भा? देखे कितना सब गुस्सा बरन, लाठी लेकर ठूसू दी रोका। यार, उनका सब बात छोड़ा यार, हमें जो नहीं याद रहा बोले भुलाई गई है, अब का बोली? का बोलबे सर जी? दो लाइन तुहिन बोल दे। यार, भाग का देखा, लाठी उठी लेके आते। अरे यार।